बाबू, ई का करता है? तोका देखात नाहीं ना? अरे देखात तो है बाबू, पूछत है का करता है? तोरे अखिए मा तो मोतियाबिंद पहले है। ई सब का बोलत रहत है? हाँ, तब का बोली? का रे बाबू? हाँ। हमका पैसा दे दे, हमार चड्ढी फाट गया, लेके आए। केका बरे चड्ढिया लेबे? अरे हम अपने बरे लेबे, केकरे बरे लेबे? ना जानी कितना तोहार फाटिन रहत, जब देखा तब फाटिन रहत। अरे हमरे पेट में बहुत गैस बनत है हमेशा, पता ना काहे फाट गया था हफ्ता भरे में। हफ्ता भर में तोहार रोज फाटिन, जा अपने अम्मा से मांग ले, हाँ। अम्मा के करे हो कहीं, हमारे लग पैसा ना, जा बाबू से मांग ले। हमारे जी को कला होत ही। ना तू देबे ना वो देइहैं, तो का करी, हम नंगे घूमी? नंगे ना घूमे चाहे, पहिराओ तोका, पैदा के ही बरे। हाँ, तो देत ना वाला पैसे दे, हम जाते बाजार चड्ढी ले। अच्छा ठीक है, कहाँ जाता है भाई? अरे बाजारी में लेब, कहाँ लेब? कैसे जाता है, केथा से? मोटरसाइकिल से। अच्छा जा, जा। पैसो दे दे। पैसो देते ही तोका। 10 रुपये लेब ना हम, लेकिन बाबू। तब का? 10 रुपये को पटराही चड्ढी मिले? का अंडरवियर पहिरबे का? अरे बाबू, अब अंडरवियर सब पहिरे थे, हम अंडरवियर पहिरे। फिर फाट गया तो का गैस बन गया है। तो हाँ। फाटे के डर मारे चड्ढी न पहिरी? तो अबकी हम तोहका बोरा क चड्ढी बनवाब, ये जान ले, चमड़िया एकदम ही गोर हो जाए। तो हमका का करे के बा, हाँ। गाँव में तोहरे बेइज्जती होए, कहीं अपने बेटा ने बोरा क चड्ढी सियावत हाँ, पहिरावत हाँ। का करी? अब तोहार रोज फाटी रहत, गैसे बने रहत है ना, ले। ले। हाँ, 50 के देहे, हाँ, 50 के मिल जाए बढ़िया। हाँ, अंडरवियर जिन लेहा, उहे लेहा। हम अपने मनपसंद के लिए बस। एक हम ना हमेशा जे, चलाता अगर है। फाट तो जान लेहा फिर तो। ठीक है ना, ना। चली बाजार, चड्ढी हमका लेके है, नहीं बजरियो जो नाटे उठ गए। का बाबू? जल्दी आया, इहे जान लेहा। ना तो वहीं घूमते ही रह गया। हम वहीं बिना लेहे कपड़ा आउब ना, जब दुकान लागे तब ले। अरे तो यार, खेतवा में कमवा करबे कि उहे? हम खेतवा बारी में ना जाब कतौ। वो दूजे ने सुनते ना है। ना सुनते का, हम ही नहीं का? हाँ, अबे गोबरा उकरे के बा, खेते में घास इतना भय बा, उचारे का है, जल्दी जा, जल्दी आओ। हम गोबर ओबर अब कुछ न काढ़ब बाबू, हमारे हाथ गंदा है। हम ही काढ़ी, काढ़ा बुढ़ाई चाहिए, काढ़ा, उन्हों से कढ़वाई लेवा करा। जा जल्दी आवा, जल्दी। हम बहुत जल्दी। करवा, अच्छा, पीठियो काट दे तो है, ये पीठियो काट, उन्हों सबको काटा फिर। हाँ। हम चलते नहीं, आज बताई था, मैं ही चल रहा। अब देखा चल रहा बाबू। हाँ। जल्दी आया। चल, ठीक, पढ़ाई वढ़ाई किया? हाँ भैया, सब ठीक है, आपका आशीर्वाद है, हमारा सब ठीक है, पढ़ाई लिखाई सब ठीक। हाँ, कायदे पढ़े लिखे जाना, एक छिंदा अपन करे लगा। नहीं, नहीं। हाँ, लड़की सड़की पीछे ना पड़े। नहीं भैया, नहीं। का होत बा हो? अरे कुछ ना, नहीं समझाओ तो एक सही से रहा है, अपन पढ़े लिखे जा, ध्यान दे। यहीं बैठे रहबे, कुछ कामो धंधा तोका रहे ख्याल। का करी बतावा? एक जने चला गए बाजार। तो का करी, हम हो जाई बाजार? हाँ, और का, सब केहू कुल घर जा बाजार, तहर जा मा। तो बताओ का कुछ करे? कामे धंधा तो है नहीं, बस गए बैठ के खेला दोनों जने। तो करी का करी? गोबर परा है सरिया में, जा तू गोबर काढ़ा। काढ़ ना पाया? हम बुढ़ाई अवस्था में हम गोबर काढ़ा, तोका के खबर साँड़ पाले। जा काढ़ा, इलक जा गोबर काढ़ा। हम ना जाबे, जा अपने ना काढ़ पावता, हाँ। चल। तो जा तो का मारे जा, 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 जल्दी काढ़ा। हाँ, इनका हाँ। बहुत मारे लागल। ए लड़के, ते का करता है? खेते में घास इतना उगा है, बाढ़ी है, दूसर के उचार लग जात है। भैंस का खाई? तो हम जाई उचारी? हाँ, तू जा। अपने खेतवा में कम उचारत है मनई, हाँ। दूसरे खेते में ज्यादा उचारत है। तो हम दूसरे खेते में उचार ले। ना तो अपने खेते में उचारा। ठीक। जा, जा, जा तू जा। ठीक, हम जाते हैं। हाँ। बुजरी के महीन गोबर काढ़ी, इतना बुजरी गंधाता है, पानी बरसा है, लेकिन ये कब है? ए, हाँ बाबू। अरे फेंक, ओकरे खेतवा में फेंक, घस गया। ए मुंडा। आयो रे माँ। फेंक, फेंक। ए भैया, ए, हमरे खेतवा में काहे घसिया बहावत हा? भाग जा ना भाई, बहुत मारब, ये दिमाग खराब कर देता। हमरे खेतवा में काहे बहावत हा घसिया? भाई, भाई। भाई, अपने बाबू बताई थी। भाई, मारब तो हक्का ना। चार हाथ। भाग। जाता ही अपने बाबू को लग लाग। भाई, बताई, तू मारब, तोरे बाबू को मारब। रुक जा, बता। दे भाई, भर भर अखिया ए बाबू। कजरा। खेतवा में घास उचार उचार अपने खेतवा में बहावत। कौन आ उचार के बा? झुरई। झुरई? हाँ। चल देखी। चला। चला। ए बेटवा, एका धान देख, इतना साफ है, जानता है? पूरा एक घास उही फेंक, तो कहते धान एके बांध ना पावे। फेंके रह अपन। हाँ। हे, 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 झुरई, हे, का बा हो भाई? हाँ? हमरे खेतवा में काहे बहावत बा? का बात? तो हमरे खेतवा में बहावे के? का बात फेंकत है? हाँ। का करबे काहे, बतावा? काहे मार? देखत आई खाना ही मैं? देखत आई? अबे उचरवाए रहे, का कहे आई? अबे उचरवावा हाँ। ना बाबू। फेंका का करबे तू? अब भाई हुर दे भाई, हाँ, चला, चला, निकल, निकल, निकल बाहर। अब, अब, अब आगे जाए। अच्छा। चला जाना, काट डाउ भैया, ये भैया तो काम। तू तीन जने यहाँ, यहाँ पर ज्यादा तमसियाता। जाता ही हम। हट। जौन बैगन है, बेटवा पैदा के है ना? आज हम आगे मार देबे, फूट जाबे। हम अपना बेटवा लेके आए तब तोहार हम सब देखा, तोहार बोकला न खोल ले। अब की औरत काट जाओ, काट। तोहार बोकला न खोलवा दे। ना, ना, पकड़, पकड़, मारे, बाबू मार। अरे राम हो, अरे राम हो, अरे बाबू, अरे दांते काट ले छोटुआ। कहा इनका बताई थी भाई। चला, इनका बताई थी। चला घरे चला। अरे राम हो। हाँ, मारे यहाँ जो जो लात मारे हैं, कमरिए एकदम टूट गया है। देखा बाबू, ससुरात में है हियाँ ओलर के। केस बड़ी माटी ओटी लाग गया है। का भा? लंगड़ात है बहुत। तोका कुछ पता है? हम तो बाजार से आए, जो ना आराम करे लागे। हाँ, तू हियाँ सो गया, हमका सब चाहे मार के बहा दे हूँ। कौन आ मारिस है? इतनी बड़ी औकात ओका होई कि तोका मारिस? इनका मारत रहन, हम दांते काटे। कौन आऊ? झुरैया। झुरैया कितनी बड़ी, बड़ी मजाल। हाँ, खेतवा में जितना घसिया रहन, सब अपने धनवा में फेंक देत रहा। और सब कहाँ गए? के और है? तू तो हियाँ सुसुआत आ, हम चाहे मारी उठी, तोका सब का बरी है? एक डंडा लो तो। ले पटाई। का भा, का? पीरा उरन के? का, का? नहीं पटाई लेकिन है। का भा? का यार, एकदम मारे है, सोर धोआ दे यार। बाबू माटी लगा का भा? देखो तो रवंदा वहाँ एकदम फूट गया है। वो मारे सर। के हुआ है? झुरैया। तू चिंता ना करा बाबू, उनका हम जौन मार मारे, उनका घर में घुस मारा, तू चला। आज उनके हम खाल निकाल ले। हाँ, चला, चले, चला। बहुत मारे हैं। चला तू बाबू। का चिल्लाता है यार, लगावे ना देबे यार। लगा तो हो। एकर सारे दांत रहन कि फलुआ रहन है। ई तो बहुत गहीर कहि दे बा बाबू। एक ठीक सुई लगवाए ला कहा तही हम तो। चुप! सुई लगवाए का कुकुर रहन का न हो? लगवाए ला कहा तही ना। लागत है। कहो है? कहो है? हाँ भैया, का बा? काहे पर हमरे बाबू मारे हैं? के तोहे बाबू के मारे हैं? मारे हैं, फूट फाट गया है, कहा था के तोहे बाबू के मारी से? जा, फालतू करी, ये तो मार न खाई है। ये घसिया सब रात भर हमारे खेतों में फेंकत रहा यार। का ए, ए, सुन, ए, तोहार भाग दांते काट ले यार। बेटा, तू कहाँ है, करता? ला, लाठी उठाइए भाई, ला, ला, देखा हो। खबरदार कहा था? खबरदार बच्चे कहा था? फालतू हो गया। कहाँ पे फालतू हो गया बात? अरे मार, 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 मार। अरे मार, मार, मार। ए लड़के, ए बंदा, हट, हट। ए, का झगड़ा करता है? अरे प्रधान भले आ गया। प्रधान जी बचाइए। प्रधान जी बचाइए। ए लड़के, ए, रुक, हट। का झगड़ा करता है? बात ना बता दी, बोलवा, आके बतावा ले। बहुत नहीं हिम्मत दुआरे एक मारता है। प्रधान जी पहले बात सुन लिया तो बोले। बोला। ए जो नाटक घास उतार के हमरे खेते में बोहावत रहे। अच्छा। बाबू हमरे कहीं बहुत बतावे, समझावे, बल में गिरा के मारे, खत्म हुई ना बोल पाए। झगड़ा जी। ए बाबा। एक बताओ, कहा इनका मारे आप ही तो समझा के रखता। हाँ? फालतू झक प्रधान जी गरियावे लागिन बतावा। तो गाड़ी दे गलती बात, गलत करे ना है। प्रधान जी एक जान ले हा, सही फैसला करे ना, अगली पंचवर्षी जीतबो ना करबे। अरे तो ठीक हाँ, है। तोरे एक वोट इतना जीत गए ना, एक वोट ना ने कम से कम 50 वोट। हाँ, बतिये रही हो जो मारत है। प्रधान जी, हाँ। ए दोनों जने बाप बेटवा मिल के अच्छा। घास उचार उचार हमरे खेत में बहावत रहे। ई का करत रहे? बाबू हमरे समझावे गए, बतावे गए कि हमरे खेत में काहे बहावत आहा उचार के। हाँ। दोनों जने मिल के बल में मारे ने। ना होए। हाँ। ए जाए झूठ बोलत है। आवे लागे न जाए के बतावा। ऐसे न संग। हाँ, तो बोला भाई बता देता ठीक से रहा। इज्जत करा, थोड़ी झगड़ा लड़ाई करता है। प्रधान जी, हम जब हमरे खेते में बहावत हाँ। और इतना घास बहाए दे, हम घास में निर्वाह रहे। कहो बताओ, गलती काहे ये बताओ प्रधान जी, बुजुर्ग हैं ना, झूठ बोलिए, इनसे पूछा पहले। मूड़ फोड़ दें प्रधान जी, एनन मिल के अरे जानता तो कोनो बात हो तो ओकर समझौता से हल कीन जाए, झगड़ा लड़ाई थोड़ी। प्रधान जी, हम कहे हमरे खेतों में जिन बहावा, इन्हन रहन तीन मिली। हाँ। अब बाद हमका मारेन है। और दांतो काटे हैं पैरवा में। उनके दांते काट ले, बताओ कैसे सुई लागे। ए प्रधान, देखा यार, देखा दांत। यार, अभी अपना काट कतो मारे भी, कतो भागे भी। ना, पान को दांते काट भाग ले। अरे तो ठीक है यार। ये काटे से। भले काट ले। अब तो तक समझौता कैसे करी? दोनों जने पटीदार थे, हैं? हाँ। घासी बिना झगड़ा करत हा, हैं? हाँ। अब मूड़ फोड़े, तू उनका फोड़ेन, अब पक्की दवाई करउबे तो पता लागे, नहीं पुलिस के लगे जाते, तब हूँ तो खर्चा लागत। सही है। ओका हम तो बोला सकत रहे है। हमेशा प्रधान जी इनका ईर्ष्या बाटे, तोहरे कम ना बा। हाँ। ठीक है, जा समझ ले, जा, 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 झगड़ा लड़ा, जा, जा अपने घरे जा, जा तू जा। जा निकल जा। जाओ, चलो, जल्दी निकल जा। जा। हट ले। अरे जा, तू जा। देख ले प्रधान जी। जा, भाग जा। तू सब शांत रहा, कुछ बोला जिन जा, जा।